खटत मरा जात है, सारे लड़का कौनो काम कराई है। दिन भी आइल है ससुरे, इतना काम करी, पीटत पीटत हमार हाथ दर्द करे लगा बा, करिहावा पिराए लगी, लेकिन एक्को सारे लड़का देखात नहीं है। पता नहीं सारे का करवइया है ना, लगत हम मर जाबे, तरो घरे खाए बदे मर जाबे। आज आई जाए बुजुर्ग सारे तो बताई थोड़ा के की। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। का खटत है ये? का करी भाई बाबा, ये अलुइया तो बोवे पड़े। हाँ, बोवे तो पड़बे करे। बाजार में देखा था कितनी महंगी बाटे। आप कहाँ के ज्ञानी बाबा? तब काम न करब तो के करे? अरे बेटौना तहार कहाँ बा? बेटौने तो आजकल जनते ही है, आजकल के लड़कियन के बच्चों कह दे सारे सुनवाइया नहीं है। चिल्लात ही ऊपर से ससुरे। दे होबा मोबाइल बेटवा के अपने। अब आज तो जनते ही है भैया, आजकल के लड़कियन के 10 साल के भयन नहीं, मोबाइल लेब चालू कइ देथिन ससुरे। हाँ, तो देहा तो भोगे के। अरे तब का करबे, बहुत कमो घरवा कमवा के करे। और बतावा घरे क हाल समाचार। और सब ठीक है ठाक बाटे। और धान उन कटा था? रच के कटा था, उहे गोरुन बदे आवत है। अच्छा। और केहर गए रहे? बस यही तो है, देखा तू खटत रहा, हम का चली घमवा में अकेले ही खटत है, चली रच के देखी बेटौना उनकर का करत है, कहाँ बा? करे माने तोहू आए हमार जीव जरो है ना? हाँ, तारे जले नमक छिड़के आई। नमक छिड़के, जब जेकर लड़के नमक छिड़कत हन तो पड़ोसी नमक ना छिड़के। अरे हम हंसी करत रहे हो। चला ठीक बाटे। और? और सब बढ़िया बाटे। चला बढ़िया बाटे। तब धान उन बढ़िया बढ़िया बा की? या देखा धान ऐसे दिखात आटे, अब भराई चलत आटे। कई पानी दे है? अरे दिहा तीन चार पानी, भगवान एक पानी और बरस देते न काम हो जाते। अरे, ऐसे कहा बे? अच्छा। हमार धान कटाई वाला तू पानी बरसो। ठीक है। अरे तो एक जने के कटाई वाला अब ना, दू चार जने के तो हो ही जाए, उससे दू चार 10 जने के काम हो ही जाए बाबा। हाँ, हाँ। हाँ, समझा कर। हम आपन काम देखी, दूसरे के काम देख। अब सब आलू के खेत पलेवा करबे है, कहाँ से करी? भरा एक सोचत है भगवान बरस दे, काम हो जाए। भरा। हाँ, भगवान न बरसे करब भैया। हाँ, तो भरा, आज हम भर के देखा था, आलू खेत भर के आवत है। पैसा दे, तू पैसा ना देबे? देब काहे न बचवा, देब काहे न? हाँ, दे तो तू पैसा। सोचत रहे भगवान बरस दे, तो कमो ही हो जाए। हाँ, हाँ। भगवाने तुसे फायदा ही देखा था, भगवान बरसे पैसा बचाई। भगवान न बरसीन तो कुछ न हो पाए बाबा, जितना धान काट लेते हैं ना, भगवान के बल पे काटे हैं। कई पानी भरे है? तीन पानी दे आई। बस तीन ही पानी, अगर ना बरसा होता तो कितना पानी देते? अरे दे तब देखा जाता है। गाड़ी के नस चढ़ जाते बाबू, पानी भरत है। का चढ़ जाते? चली नाई तो वही झगड़ा हो जाए तासा ही में। काहे झगड़ा हो जाए बाबा, आई गए बस बोल बतियाई ले है और का। जे अच्छे देखे के रहो होत पठाए थे। हाँ चल तार बेटौना जाके देखा, अगर होए भेज देबे। हाँ, जा भेजे तो। पापा बुलावत हम तो खटत खटत मरा ही जात है।